चित्रगुप्त। जी महाराज। देखो धरती पर केकर केकर मरे वाला नंबर है। ठीक है महाराज, देखी थन। हाँ, देखो। मगही। और? पुसई। और? सगई। हगई। अच्छा। हाँ महाराज। चलो पृथ्वी लोक पर चला जाए। महाराज, वही भैंसवा का तबीयत खराब है। अबे खड़े नहीं होत है। कान चट रहे होगा। पैरवा नहीं खड़े होते महाराज। तो डॉक्टर का बुलावे के चाही। ठीक है महाराज, आज ना चला जाए, भैंसवा की तबीयत ज्यादा खराब है। गड़ियो बात है महाराज। चित्रगुप्त। हाँ महाराज। चलो पैदल चला जाए हम दोनों। महाराज, आज हम जाए ना पाए, हमार गाड़ बहात है। गाड़ बहात है। चलो पृथ्वी लोक पर दवाई ले दिया भाई डॉक्टर यहाँ। तो ठीक है महाराज, चला जाए। हाँ, चला जाए। चलो। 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 चल। कमरिया करेला पलाप, लॉलीपॉप लागेलू। चित्रगुप्त। हाँ महाराज। ये का हुआ है? ये तो गाड़ धोए वाला हुआ है। अच्छा, गाड़ धोए वाला? चलो, चलो, धो ना। अरे सुंदरी, ये का करत हो? रील्स बना रही। रील्स? चित्रगुप्त? हाँ महाराज। ये रील्स का हुआ है? वीडियो हुआ बड़का बड़का जो है, सबे वायरल होते बनाए बनाए। सब सारा सब सब नाचत, सब नाचत है महाराज। तो हमरे बनावा जे, वायरल ना हो जावा जे। हो जाओ महाराज वायरल। सुंदरी, हमारा भी अभी तो रुको। चलिए बनाते हैं। चलो। महाराज, पहले। रख, रख, रख। चलो महाराज। चलो। महाराज, हमार फिर पेटवा खराब हो गए। ओ, दवैया ना लिहन यार, चित्रगुप्त। अरे, ना, ना, चलो महाराज। जाओ, जाओ, निपट जाओ वहाँ। जाओ, जाओ, वहीं जाओ। सुंदरी, आके इधर बैठो। तुम्हारे हाथ इतने कोमल हैं। वो कपड़ा धुलने से। अच्छा, सुंदरी, तुम कहाँ रहती हो? लंठ नगर। लंठ नगर? ये कौन सा नगर है? ये इधर पड़ता है हमारे घर। अच्छा, हमारे वहाँ चलो, तुम ना लिपस्टिक लगाती हो, ना कुछ लगाती हो। हमारे वहाँ चलो, सब चीज मिलेगा। स्वर्ग की रानी बना दूंगा तुम्हें मैं। मतलब मैं अपना धरती लोक छोड़ के तुम्हारे यम लोक में जाऊं? महाराज, ये का करत हो? अरे चित्रगुप्त, तुम कब आ गए? बहुत बड़ा छिनेरा निकसो मारे, कब्बे नहीं तुका हम हेरी थन, तू हियाँ बैठा हो। ओ सुंदरी, न छोड़ो, तुम शादी कर लो सुंदरी मेरे से। महाराज। चित्रगुप्त, ये तूने क्या किया बीच में आके? खत्म, चाट गया आप लड़वा। महाराज, अभी तो नहीं खाली पेले नहीं, घर हो चला तेरे मलकिनों से पेलवाई थन। अरे चित्रगुप्त, गरमाओ ना। महाराज, लेकिन एक काम करे है, तब नहीं गरमा। बताओ, बताओ। कहूँ अगर सहेली होली ओके हो तो कहूँ हमहू कहीं पटवाई दियो। आई लांड चाट लियो, अब सहेली कहा था। बे दादा महाराज ने कहा फिर से अरे, अरे, गरमाओ ना चित्रगुप्त, तोरो सेटिंग करवाई। हाँ। हाँ। बढ़िया बकिन करायो। अब तक तो उन्हें हम पटाए लिए, तू आए के बिलवाए दियो थोड़े। काहे, कुछ बात हो गया? अरे हाथ वाथ पकड़ लिया ना, चुम्मा चाटी होई गया रहा। महाराज बहुत नीक लागत है, मगर हमहू पटवावा महाराज। अरे चित्रगुप्त, तुम्हें पटवाई। हमें महाराज पटवावा। हाँ, चित्रगुप्त, बिल्कुल पटवाई। महाराज। हाँ। ये का कुल सब छोड़ो, चलो अपन काम करा जाए, ठीक है? काम वाम हुआ करी चित्रगुप्त। हाँ। वो हमरे दिल मा बस गए, प्यार होइ गए वैसे। हाँ। अगर उ ना मिली तो हम मरवल जाबे, हमार राजगद्दी, हाँ। सब कुछ तू संभारे हो। महाराज, रानू का? ऐसा ना बोलो। हाँ। हाँ, लेकिन वो हमें चाहिए। अच्छा महाराज। हाँ, उ ना मिली तो हम मर जाबे चित्रगुप्त। तो हिया देखो महाराज, हम तोरे हो देख ले भरा। चुप भोसड़ी के, कम बोला करो। ठीक है महाराज। चलो, वह सुंदरी क हेरा जाए। हाँ, चलो। चित्रगुप्त। हाँ महाराज। चलत चलत गोड़ पिराए लाग। हाँ महाराज, साइकिल पड़ा है। हाँ चित्रगुप्त। ले ऐसा चला जा महाराज। ले चलो, ले चलो। वैसा गोड़ पिराए लाग है। हाँ, बैठ के चला जाइए अब। महाराज, कपिया पकड़ो तनी भर। लाओ, लाओ, लाओ। छोटका पेना पकड़ लियो। महाराज। हाँ चित्रगुप्त। कैसे चली? चलाओ, चलाओ चित्रगुप्त। चलाई? हाँ, भैंसवा कैसे चलत है? तो महाराज, ये चलता ही ना है। हाँ चित्रगुप्त, एका ढकियले के परी। चलो महाराज, हाँ, बैठिए। बैठो, बैठो। चलो महाराज। चलो चित्रगुप्त। Oh, no, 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 बैठ ले। No. अरे। चित्रगुप्त, रोको ही। महाराज, रुको, रोको जो। तू कहाँ लइ जात हो? कब्बो चलायो है? महाराज जी, हमार कैसे खड़ा होई? ऐसे खड़ा होई। हाँ महाराज। तुम्हें चित्रगुप्त के बनाए दी। कौन है रे? ये लंठ नगर कहाँ है? तोहरे सब के हो? हम यमराज होई, ये हमार चित्रगुप्त हुआ है। इनका हम चैला होई। अच्छा, चैला? हाँ। फाड़े वाला? चैला ना, चेला। चेला? हाँ। अच्छा। ये बताओ, लंठ नगर जाना है मेरे को। लंठ नगर जाए के है? हाँ। देखो, पहले भतारगंज जाओ, हाँ। फिर चोलीगंज जाओ, हाँ। फिर लहंगागंज जाओ, हाँ। फिर भतारगंज जाओ, फिर से दोबारा आई। दोबारा? भतारगंज से होइके ना, फिर जाबो ऐसे थोड़े दूर से, थोड़े दूर से घूमत घूमत जाए के पहुँचबो ही भतारगंज। अच्छा। चार भतारगंज है, लेकिन तू पहले क्रॉस के आयो, ठीक है? अब वहीं जाबो ही, फिर लंठ नगर पड़ी घूमे के बाद, जान पायो? जाओ। अच्छा बताओ, तोहरे सब के हुओ? बताएन, यमराज होई या चित्रगुप्त हुआ है। लागत तो जैसे चोर हो। हाँ, चोर लागत हो, चित्रगुप्त। आए। तोरे पास, सबके पास का सबूत है तोरे सब? छड़ी। ये छड़ी इससे प्राण हरते हैं। हमारे महाराज के ना लिखा, महारानी का लिखा है, महारानी का हम पटाए हैं, बतावे ना महाराज। चित्रगुप्त, समझ गयो? चला जाए? समझ गए महाराज। चलो। चित्रगुप्त। हाँ महाराज। पृथ्वी लोक पे कितना हरियाली है, देखो। हाँ, हरियाली तो है महाराज। महाराज, वीडियो बनावे वाली मिल गई। हाँ, सुंदरी। सुंदरी मिल गई। चला महाराज, हमरे ऐसे है महाराज, ऐसे चलो ना, चलो, चलो। चलो। सुंदरी, तुम किधर थी? मुझे तुमसे प्यार हो गया है। तुम्हें तो यमलोक में होना चाहिए हमारे साथ। तुम फिर आ गए? अरे, ऐसा मत बोलो सुंदरी, मुझे तुमसे प्यार हो गया, मेरे साथ यमलोक चलो। यमलोक की मैं तुम्हें महारानी बना दूंगा। मना मत करना, नहीं तो मेरा किडनी, गुर्दा, फेफड़ा सब बाहर आ जाएगा। महाराज! जी चित्रगुप्त। रानी का तो देखी नहीं पाती, इनका का देखबा, हमें देखे पड़ी। भोसड़ी के, कम बोल। महाराज, उल्टा ना बोलो, देखा ही पड़ी हमें। सुंदरी, मेरे साथ चलो यमलोक, मना मत करना। मुझे नहीं जाना। महाराज, चाँद के पार ले चलो। चलो। नहीं जाना मुझे। नहीं, नहीं, चलो, मेरे साथ चलो। मुझे नहीं जाना। चल। हे, लागत है किडनैप कइके लइ जात है। चलो यार, हे, हे, छोड़, छोड़। पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। मार भोसड़ी, मार, जल्दी मार। पकड़ बहन के लौड़े, मादरचोद, अब ये पकड़। मार के, तेरी बहन को। पकड़ मादरचोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। रुक तेरी बहन। ले मादरचोद। मार भोसड़ी।